हम सरिया में हिल के तोसी बतलात है। और का जानती है, बहुत याद। ई का बा? का भाई होता है? तो कब पढ़ाई बिना भेज दे? का करती है यहाँ? का करती है? ई मोबाइल चलाऊ तू? मोबाइल, अरे मोबाइल चलाऊ। यार, मारे का रे। अरे मार भाई, मार, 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 दौड़ाई के मार। अरे मार सारे का मार, जौन लंगड़ी गोड़ ले भागत या मार दे निपुर जाए साला। और तेज मार, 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 मोहे के राल साल सब बहि जाए, मार सारे का मार। भागत है। ले, एक गोली लाग निपुर जाऊ। और तेज दूर का तब। भाई रिवाइव दे, रिवाइव दे, नहीं तो मैं मर जाऊंगा भाई। मर जाबो, रिवाइव लेबो, हैं? का भाई होता है? कुछ ना जीजा, गेम खेलत रहे। अब देखा, ये एमआई गेम तो आज चले, पढ़ाई लिखाई बिना तोहार बाप महतारी भेजे हैं, का करे बिना भेजे हैं? अरे यार, भेजे हैं पढ़ाई लिखाई बरे, का करी यार, जाना दिन पढ़त पढ़त उबियाई जाई, हमका तनी गेम खेल ले यार, पबजी, यह तो जरूरी है। जरूरी है। तो? पेपरवा में लिखियो बा, पबजी में हेल्प मांगे बिना, हेल्प मी, हेल्प मी। हाँ, सोचे ही ना, पबजी में हम जो ना तो लिख देम ना, अगर आज जैसे पबजी में कितने किल कर ले, तो कह दे 50-60 ठे तो आराम से मार दी। उग्रवादी बनबू कि पुलिस कमिश्नर बनबू पढ़ के, हैं? अरे यार, पुलिस कमिश्नर बनब, अब की देखा इंटर पास कर ली तब दिखाई पुलिस कमिश्नर बन के। अच्छा, ई पहुरवा पे बन जाबू, जौन पहुरवा बात है ना, पढ़ाई लिखाई के नहीं, यहाँ भेज दे बाटेन इनका पबजी खेले बिना। पबजी ना यार जीजा, देखा था 24 घंटा पढ़त रही थी, जान ले 24 घंटा हो तो 18 घंटा पढ़ी, 6 घंटा, 2 घंटा खेली, 4 घंटा सोई बस। अब का हम देखत ही रतिया में पढ़त हा कि यह गुचुर गुचुर गेमिया चलावत हा? नहीं यार, पढ़ी थी, विश्वास नहीं ना हमका तोहरे ऊपर। जो भाई रमुआ बता दी तो चला आए, नहीं तो हमका पटौ ना रही। ए रमुआ ज्यादा बढ़ गया, अपनो पढ़त ही सोचे सब पढ़े। का, का, का? अरे मतलब अपना घूमत ही सोचत ही सब घूमे। घूमत है? तब? मारे भाई निकुरिया भरता हो जाए। खराब कर बैठो। ये जान ले जीजा, अबकी परेशान न हो, तहार नाक ना कटे दे। देखे अबकी 50 काटे गलती, 90-95% ना बनाए तो बताया कि हमारा सार रहा। अरे ना, हमका जरूरी ना है ना, हम तो कहा नहीं, अब तो फेल हो जाते, ये सेंटर वो दोबारा ना हो, तो हम बाप महतारी भेजते तो ना हम रहिए। अरे यार जीजा, फेल ना हो, परेशान ना हुआ, फेल हो तो तोहरे बुराई होए, एका जनता या कहीं लिया गए, सरवा घुमावत रहन, टहरावत रहन, पढ़े कहबे ना भवइये। ना, हमार बुराई बदनामी ना होए, हम तो यह आशीर्वाद देब कि सार हमार फेल हो जाए। काहे के यार जीजा? अरे छुट्टी मिले यार, जब देखत है सेंटर यार, हमरन भी पहुंचे रहत है। अरे यार, ई ना कहा तीन दाँव फेल हो जाए, अब की चौथी दाँव पक्का पास हो, दिखाऊ तो का। हाँ, उहे तो कहत है, जब देखत है सेंटर पहुंचा रहत, साला फेल होता, फेल होता, लेकिन सेंटर ही ना बदलत, दूसरी में चला जाए, हमरे हियाँ ना आवत। हमका लागत यार जीजा ना, वैसे कहे के ना चाही, तोहार घरे ना सुड्ढा है, जब जब हियाँ आई तब तब फेल हो जाई। हाँ, हमार घर ना सुड्ढा। हाँ। एक काम कर, एक बोरिया बिस्तरा उठा, निकल, निकल। अरे नाही यार जीजा, गुस्सा ना यार, अब की जो ना तो पेपर दे दी, पास हो जा, तब जा। तुम्हारे जाए कोचिंग चला जाए, बता देते हैं। हाँ ठीक है, जाते कोचिंग जाए वाला रहे तब भरे तू आई के। पता ना ले मर गए, पता ना ये कहाँ से आई गई। रात अब की 100 रुपये लगाए तब गेम खेलब हम। जीव उबिया गया बा घरे से, जब देख हमरे बाप बाधा है, हमका नाधे रहिए चौबीसों घंटा। ए गजोधर भैया, रुका, रुका यार। हाँ, बोला गजोधर के माई बोला। वो कहते भैया। हाँ। कुछ कहे रहा ना? का कहे रहे हम? अरे यार भैया, कुछ कहे रहा, सुध करा। हम का करे, बोलबे ढंग से यार। अरे यार भैया, तू कह रहा मिलावे क्या? हम कैसे कह रहा मिलावे क्या? यार भैया, इतना जल्दी भुला गया यार, तू कह रहा सुध करा, कह रहा मिलाऊ तो का? भा कहे रहा हम भुला भुला गया, हमरे बाप जी फांसी में लगा दी ना, वो पाँच भरते 3-4 दिन थे। यार बा, तू तो इतना धोखा दे देता है इस तरह कि नेतो मंत्री ना देत हुई इतना धोखा। अरे का करे, बताए दे यार, दिमाग को उतर गया मैं। अरे यार, तू कह रहे जो ना तो लड़की से मिलावे के लिए चलबे ना। यहाँ देखा था पाँच थे के छुट्टी ना मिलता है यार, तू ओकर लड़की में का रखा, कोई बानर इस मुंह बाटे। ए गजोधर भैया, जबान संभार के बोला, बता देते हूँ, हमार प्यार आता है, ओकरे ताई हम कुछ भी कह सकी थी। कुछ भी कह सकत? हाँ, कुछ भी। 12 एक पेपर आवे, ओकर पास होई ना पाता, 2 साल से फेल हो चला तो बतावा था, सब कुछ कह देवे। एक बार बताए, फेल हम वही चक्कर में होता है, यहाँ दुई दा ऊ फेल भए, दुई दा हम फेल भए। बस तू अपने घर के नकिया कटावा, बस और कुछ ना है। बक बे, नाक ओक ना कटा, थोड़ के बेइज्जती हो, सुन ले फिर वैसे। हाँ, तू कहाँ बाटे? चार आदमी का कहा थे तो का? कुछ ना कहते ना, अच्छा बताओ, मिलावे लिया चलबे कि नहीं? हमरे पास इतना समय ना बा तो कितना, 24 घंटे मुँह, मुँह, मुँह मारत रहा मुँह। अरे यार, लिया चला, फिर का करे, कहा कि तोहका लई चलब मिलावे। एक तो कोचिंग जात रहे, बस्ता अरहरी में लुकवा के हम तोहरे लगे आई ही। हमारे पास फेंकवा दे जितना जल्दी, फिर चलब तोहका मिलवा दे। पक्का? हाँ, पक्का है। चला फिर तुरंत। चला। 1 घंटा होइ गया फोन करे बे, दिखाई नहीं पड़ा। न जानी कहाँ सर गए चला गा है। काहो, कहाँ रहते बेरी? आवत रहे रस्तवा से। रस्तवा से आवत रहे। हाँ। रस्तवा से आवत रहू तो कहिया काम एठिन। ए काका। हाँ, का बा? लौडा के मारा जिन, बताए देते, नहीं ठिकाए ना पैसा के लौडा, हमार काम करा। बताओ का करे के लिए आए थे? हाँ? अरे रस्तो में मिल गया तो इबरे लिया के आवत है। आपके मार साठगांठ, बतावत यह है कि रस्तो में मिल गया है। करत है कमो का, इतना चिल्लात है तू। इतनी बेर का करे लागे थे? या, ये जोन पे बाटेन या रस्तो में नहीं अरझाए रहे। होश में रहो करा तू। का हम के काका? ना गांजा तू का भाई, का जोते है जोन। बगल हुआ यार, ना भाई, लग लुक जब हुए। भर जल्दी। हाथ भरत है ना। आते काका, लौंडा जवान हो गया है, मारा ना करे का। पहले बताओ, करे कहे ना मारम। आइए बताओ, तय का करे आए हियाँ तय? अरे यार कक्का, गरमा ना, खाद बहवावे आई तो है, खाद आए। ई बताओ, कै दिन खाद ना बहवावे हम आए? आए? कै दिन? जय दिन हमका मिलवावे न लई जाइए हमरे प्यार से, तय दिन बहवावे। ई कौन बात यार रे? का? कौन बात या, का बात है? अरे यार कक्का, तू समझे ना है। का समझी है हम? अरे यार, तू हमारा काका है। हाँ। ये तो है बेटवा है। हाँ। हमारा दोस्त है। हमारा इनका मतलब प्यार व्यवहार इतना है ना, जब तक तो है पूरी खाद ना बहवा दे, तब तक इनका साथ ना छोड़ब। हाँ बे, पूरा खाद बहवा के जाए। अच्छा, ये बताओ तो। हाँ। मतलब तोहरा जोड़े मैटर का है? कैसे मिलवाओ का तान का है? अरे यार काका, क्या सुना है तू फालतू है? क्या सुना है? क्या सुना है? भर दे। साफ साफ बताया ना है तो हम गाजब तो का हम। साफ साफ बताओ। कुछ ना, लड़की से मिली। नाही कक्का यार, ई झूठ बोलता है, तै भर बे हम लग जाई बहावे। अरे, ई बताओ तै, तोका तो धइयो ना ना। बेटी, ई आदत सिखावता है तू? अरे नाही यार, ये झूठ बोलता है, ता खादिन बहवावे आ रही। छोट पर तो ही मारम ना, अब लंबा हो तो और तोहका गांजी हम। का करे छोट भाई यार, कक्का बताओ ला, एक दे दी बॉर्नवीटा पिया, लंबा हो जा हमरी खान तू। बॉर्नवीटा पी ले, अरे फट्ठी ना बांध ले। अरे यार, तू जा यार, ता खदिया बहवा देते काका। काका, टेवन थोड़ो आज जोन फट्टी बांधे पे जोन सोच हो जाबे। अरे तो कई दिन हमार खाद बहाउबे तू? जाए दिन मिल न ले, तय दिन ना बहवाऊ, बहवाऊ। अच्छा, बहवाउबे? काते काका? हाँ। थोड़ बहुत बहवा देते ठीक रहा ने। हम बहवा दी? हाँ काका। मुंगरा उठा के मारा, अब की तो कहियो जान ले हा। काका, हमसे जबान लड़ाउबे तो। 4 दिन से फेंकवावत हा। अच्छा, भर चुपे बहाओ, हम कुछ न करब काम। 50 ठी भैंस पाल लेइए ना, कतौ को न होता का। वो तो भेंसार अढ़ाइया में भर लेबू, एमो मुँह नाचे कह दे बस। का भर ली थी, का भर ली बतावा? का पेटवा ही है, झंझरिया भर ले तू जोन। हाँ, भरत होत भाई ऐसे रहते, सारा दिन तो काम करा करा मार डालते, बतावत हा। तो फिर जबान पलटता है। शांत रह जा यार, तू सब लगबे ना करत कि का करू है। यार हम उबिया ये बटे जू। जा यार काका, तू घरे, हम बहवाई के आवत है तो है। अरे को रहना जा, बता देत ही। जा, हाँ, जा, बढ़िया से आराम करा एकदम, रजाई तान के। ए काका न हन, समझ ले यमराज हन। एक आध दिन इसे मरवा डली हमका। कहते बे, निकल गया, हम तू चला, निकल चली। यार ठोका जाब यार, काम न करत तो यार। अरे यार, नाइट ड्यूटी लगा देब ना हम तोहरे साथे कल। वो तो दिखात है, 12 बजे अपना सोए के उठत है, नाइट ड्यूटी करावे। अरे यार, चला, चला यार। हम जाबो न कतो, भा जा, चला जा। देखे त हा? कहाँ देखी? अच्छा, हमका रस्तवा बता दे, तबो चला जाब। अरे यार, हियाँ से उतरा चला जाए। हाँ। उतरा फिर चला जाए गड़वारा। हाँ। गड़वारा से प्रतापगढ़। हाँ, हाँ। प्रतापगढ़ फिर जो चौक घंटा बाटे, हाँ, हाँ। हुआँ से। अरे यार, उ चौक घंटा आटे कि घंटा घर आटे? अरे यार, उ है। फिर देखा हुआँ से वापिस होया। हाँ। कचहरी। हाँ। कचहरी से पहुँचा ककरहा। हाँ। ककरहा से गड़वारा पहुँचा। हाँ। Power house. हाँ, हाँ। वो देखा लाइट का वजह से बड़ा मोटा मोटा तार गए बाटे। अच्छा। हाँ, ओका पकड़ के चेक कइले है बिजली है कि ना। हाँ। देखा बिजली ना रहे तो बच जाबे। हाँ। अब बिजली ना रहे तो लुंचिन जाबे। अब फिर बच जाबे तो ठीके रहे, फिर ओके कम से कम 10 मीटर पे हाँ। ओके लड़की के घर बाटे, मड़ई में रहत है। अरे यार, तू इतना बता दे, हम पहुँच ना पाउब, ऐसे कर लिया, चलो मिला लावा यार। चलो ये बहुआ दे, हम चलते मिलवा देते। हम कहते एक सब यहीं रह दे, भाई तोरे काका थोड़ी यहीं देखे, एक दान चला घरे दिखाई दे, कह दे बहाए दी नहीं, राती में हम तो नाइट लगाए दे। चला आवा, चला। चला। जौन होए देखा जाए, तो चक्कर में जौन होए देखा। सूरज, ओ सूरज। अरे गुरुजी, नमस्ते, नमस्ते। एक मिनट। बैठा गुरुजी। ठीक है, कहत ही, तोहार सरवा कहाँ बा यार? एक हफ्ता से ओकर तबीयत सुने बहुत खराब है ना, कोचिंग ना आवत है। का कहत है? ओकर तबीयत खराब है, हम कहे चली देख आई। तबीयत नहीं खराब गुरुजी। तो? तो रोज कोचिंग जाता, बात करता है। भाई हमसे छुट्टी ले बा एक हफ्ता से, एक हफ्ता से हमसे छुट्टी ले बा, कहीं तबीयत डाउन है। तो ससुर की नाती से जब यार उल्लू बनाओ गुरुजी, रोज जात है यहाँ, रोज निकले कोचिंग। और उ जानता है, पेपर आए के बाद एकदम जान ला नजदीक। पेपर नजदीक आ गया, बहुत मारी थे, पबजी खेलत, ओका हम कहते स्कूल में शासन डाला। अरे जब छुट्टी ले चुका है एक हफ्ता, कोई भी ना थमाए चली थे, तबीयत देख ली ना, वैसे मुझे जात रहे। मतलब एक हफ्ता फीस हमारे डांड गया है। एक हफ्ता से ना जात बा स्कूल, हमके देखी के जान आराम बा, अब पेपर नजदीक आए बा, पढ़ाई जोर कर दी ना ओके। अबे आजउ हम भेजे रहे। अरे, अबे तो आज गो ना रहनु, कहाँ तू भेजे रहे? कहाँ है वो फिर? एक काम करें गुरुजी, आप चलें, भियाने हम भेज दी उनका। ठीक है, लेकिन टाइम से भेज दे, कोचिंगिया उनके टाइट कर दी ना, जो फेल ओल ना होए इम्तिहानों में यार। हाँ गुरुजी, सही कहा था। चलो ठीक है, हम हेर ली तो बताई। तो हम देखे नहीं तो पता ना लागत। अब हमहू को ना आई पता ना, हम तो जानी कोचिंग जाता है, लेकिन कौने कोचिंग जाता है, एकर पता लगाओ जरूरी नहीं है। कहाँ चेक कर भेज अभी। एक बात बताओ भैया। हाँ। अबे और कितना दूर है? चलत चलत हमारी हालत खराब हो गई भाई। बस ज्यादा से ज्यादा 5 से 7 किलोमीटर बे और है, बस इतनी ज्यादा बे ना। ये भाई अबे इतनी दूर है? और का? इस तो सेवारी सेवारी तू जौन आटे घुमावत है, हमका लागत मिले कम जाते, मूस मारे वाला ज्यादा लागत है। अब जानते हैं भाई, तोहार मिले ख्वाहिश रहा, नहीं मिलावे चलते ही, समझा? एक काम करो भैया। हाँ। अब लौट चली घरे, अब हम चल ना पाउब, आने दिन मिलाए द्या कौनो दिन। हाँ, तो साइकिल वाइकिल ले ले, गाड़ी वाड़ी ले, तब आया मिले। ठीक है। हाँ, तो चला। हेलो, अरे आवत रहे तोसे मिले, का बताई हम, तोरे की एक रस्तो इतनी दूर है, बीचन में लटक गई है। अरे भाई, हम सरिया में हिल के तोसे बतलात है। और का जानती है, बहुत याद। ई का बा? का भाई होता है? तो का पढ़ाई बिना भेज दे? का करती है यहाँ? का करती है? ई मोबाइल चलाऊ तू? मोबाइल? अरे मोबाइल इधर है चलाऊ? यार, मारे का रे। सर, यही बताओ, कोचिंग तो काम भेजी थे, का करता है तहिया? हैं? एक तो दिन कोचिंग नहीं जा तू, मास्टर आए रहन घरे। हैं? मास्टर घरे आ रहे हैं? हाँ, रहन, एको दिन कोचिंग ना जाता, एक हफ्ता से का करता रहता है? एक हफ्ता से यार जीजा जात रहे कोचिंग में, पर का बताई जानता, रास्ता में इलू इलू के चक्कर में भटक गए। इलू इलू का? बाप महतारी का वो इलू इलू करे हैं। चप्पल टूट गया जीजा। भाग, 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 जल्दी भाग, भाग।